तोहार कॉलोनी जौन आटे ना, हम अपने पैसा के बनवा देब, जा भाई। कब बनोगे? भाई जा, भियान से तोरे के यहाँ ईंटा ऊंटा गिरे लागे रहता हो, तो जा भाई। प्रधान, हो सके पहले अपन लैट्रिन बनवा ले। अरे तो शांत रहा, हम समझा कर, जैसे हमरे लगे हाइयो है। आय? तो तोहका दई दी। अब जौन आटे भियान तोहरे लगे फोन करब। ना करे, भियान करबे यार, एक महीना बाद करे। हाँ, तो एक महीना बाद फोन करब, चला। हाँ। ठीक है। ये कहबे, "प्रधान जी, अबे हम बीमार ही।" आय। मेहरारू फोन करती है, पता ना कौन बात ही पर। हेलो, हाँ, तो आय हम ना सुनब। नहीं, नहीं, हम नाम के प्रधान है ना, एक टाइम के तो रोटी बना खियाई ना पावत यह तू। कबो कबो हमार मन कहत ना तोहका तलाक दे दी। का? तोहार सुनी पहिले। अच्छा, अरे नाही रे, कौन तोहका बता दी? अरे ऐसा कुछ नहीं ना, वो तो गुस्सा लाग रही तो हम कहे तोहका तलाक दे क्या? अरे नहीं, अच्छा रखा भाई, आवते घरे तोहसे मिली थी। गजब के जौन आटे मनई है भैया, अंट संट बता देन मेहरारून का हमरे। ए अजोरा लाल हेमा फोन करता है। हेलो, हाँ अजोरा लाल, अरे सब बढ़िया है। का कहता? एक काम ना होए, एक्को खड़ंजा ना पास होए, ना एक्को चकरोट बने। कॉलोनी पलोनी तुम्हारा गोली। जानत नाहीं ने, प्रधानी लड़े से पहले हम जौन आटे 5 लाख रुपये खर्चा के यही। जब तक सुन न ले तब तक एक काम होए ना भाई। हाँ, अब जानता है बाबू के हमरे पुश्तैनी जमीन बिचाई गई प्रधानी के लड़े के चक्कर में। हाँ, जब तक वो जमीन जो ना फिर से वापस ना खरीद ले तब तक एक काम ना होए। आज के बाद फोन ना करे काम के चक्कर में, बता देते ही तो काम। हाँ, रखा। दिमाग खराब कर दे सबके, मेहरारू अलग से टेंशन दे दे बा। दम दम पे फोन करती हैं, का बताई हम। एक तो पिए नहीं पोरी, पता ना कहाँ चला गया, दिमाग खराब करता है। का बताई हम, अब दम दम पे करे लागी हैं, दिमाग खराब हो जात हमार। हेलो, अरे आवत ही घरा जौन आटे, परेशान कर धई देथू। एक कइती तोहका संभारी, एक कइती पूरा गांव संभारी, काव काव करी हम? अरे तोहका जे बताए हो जान ले, झूठ बताए बा। अरे हमार विश्वास करा। अरे उ पागल प्रधानी लड़े पहले झूठी कसम खात रहे, अब सही सही खाई से। अरे नहीं, सब सही है, रखा आवत है समझी थी। का बा प्रधान? का भा का यार, दिमाग खराब हो गया है यार। कितना बजे दिमाग को खराब है बताऊबे? जानता है? हाँ। अरे यार, पता ना कौन हमरे मेहरारू को बताए दे कि जौन आटे हम दू दू मेहरारू लग घूमत है। क्यों बताए है वैसे? अरे कैसे बताए देने यार, बताओ, अगर हमार मेहरारू हमका छोड़ के चली गए ना, ये जान ले हम उनका ऐसे ऐसे श्राप दे देब ना, वो खत्म ही हो गई। अरे नहीं प्रधान, ऐसे ना कही, हु का जान ले लड़के बच्चे होइए, का बिना फालतू का? का बिना फालतू ना, ये जान ले, अगर झूठे फुरे जो ना हमका फंसाए दे यहाँ। अरे प्रधान का बताओ, बतलात रहा होए, निखर गयो होए मुँह से तो। निखर न गए, हम तो ये मना बगाए उनके कीड़ा पड़े, कीड़ा। अरे प्रधान ऐसे ना के बतावा, का बताई तो का ओकर ना कहे चाहिए ऐसे। देखा बिना देखे समझे ना कहे चाहिए ना। देखे समझे ना, जौन जानता है, आप जौन चकरोटवा जहाँ पनिया भरा है। हाँ, हाँ। हम तो कहते आवत रहे सार गाड़ी लेके सड़क के गिर पड़े, ओके गोड़ हाथ दाएं बाएं हो जाए। नाही प्रधान, देखा वो घरे काम उम रहत, काम उम करे, लड़किया बच्चा खवावत पियावत, ऐसे ना कहा कि ओकर हाथ गोड़ टूट जाए। हाथ गोड़ ना तो बताओ, झूठे फुरे बताए दे हैं। पर एक बात हमरे ई ना समझ में आवत है। हाँ प्रधान। जय दाएं हम ओका जौन अटे उल्टा सीधा बोलत ही यार, तय दाएं तू बीच में कूद पड़त है यार, कत तहाय तो ई कारनामा ना बा। ना, नाही प्रधान, ऐसे यार, बता प्रधान, तोरे साथे मैं इस तरह कह सकी थी? अरे कह तो ना सकता, पर यार तू बतावा। हाँ। जानते हैं नोखे से हमरे एक मेहरारू है यार, वो बता दे दू दू लेके घूमत है, अब वहीं जाए के बाद पता लाग नैहरे जाए के तैयार हो जाए तब। लेकिन प्रधान तोहरो गलती है जो नेको बतलात है। अरे तो भाई पिए तोहका मार डाउब, हम बता देते अगर ओके नाम लेहा तो। वैसे तू वही सबके सामने बतलाए लागत है तो का ना क्यों ना क्यों बता दे वैसे। इधर चोरी चुप्पे करे के चाहिए ना। चलो ठीक है, एका हम समझब जो ना। लेकिन तोरो एक दिमाग, एको पैसा दिमाग ना दे। कहो, कैसे हमरे दिमाग ना है ना, प्रधान हम है कि तू? अरे, दू दू मेहरारू थोड़ो रखे के चाही। कहाँ दू दू रखे बे? अरे, मतलब, एक जो नेको बतलात है, एक ही बात है, अब ओकर एक चीज पूर्ण ना के बाद ओकर दूसरे तैयार रखा था। अरे प्रधान। का हो? हमार कॉलोनी कब आई? कवन कॉलोनी राजू? अबे फरमे ना जमा भा है, केउ का? कब जमा होई? अरे जमा हो जाए, सर्वर ना चलता है। सर्वरो काहे ना चलता है? आए यार, सर्वरवा काहे ना चलता है? उस सिस्टम में कोनो मतलब नेट ना चलता है। नेट काहे ना चलता है? अरे यार, एक जाके पता करा काहे नेट ना चलता है, हमसे का पता करता है? हम काहे जाई पता करे? तो भैया हो, हमारा दिमाग खराब ना करा, ये जान ले कि जो नाते तोहार सबके काम होए, 2-4-10 महीना लेट होए बस। लेट काहे होए? अरे राजू, का हमरे बाप के हुआ तो जो नाते लइ जाके लगा दे, तुरंत आ जाए? तो केकरे बाप के है? अरे यार, तू जा यार, एक से एक मने पिए इनका झेला यार। हम एक आए झेला है। हे भगवान। अब भैया, तोहार कॉलोनी आई जे, जा, एक हफ्ता के अंदर फार्म भर दे, तोहार 2 महीने के अंदर कॉलोनी आई जे, जा। जा। एकदम 1 महीने का, एकदम 2 महीने का है। अरे भैया, का बताई हम, ना का हम प्रधानिये लड़े हैं, उबियाई गए हम। काहे उबियाई गए? तोहरे साथ भैया, जेकरे मौजा मनाई रही है ना, उ का करे, गाँव छोड़ के भाग गए। काहे छोड़ के भाग गए? ए भाई, जा भैया, गोड़े गिरते हम तोरे, जा, इनका लइ जा यार, जा, जा, नाश्ता पानी कराई दे, इनका लइ जा, जा। हमरे पास पैसा होता तो हम ऐसा खुद होई, खुद खा पी ली। तो कैसे होता है? मोटा उठाई गए यार। का करो मोटाई के? फालतू दिमाग ना खराब कर, जोन का को इनसे क्या समझा? इनसे काहे कही? तू पिए है तो? हाँ, तो पिए प्रधान है ना, प्रधान को जोन कहा को कहा। काहे का? काहे का? भैया, जा तोहार कॉलोनी जोन आटे ना, हम अपने पैसा के बनवा दे, जा भाई। कब बनोगे? भाई जा, भियान से तोरे खिया ईंटा ऊंटा गिरे लाग रहे तो जा भाई। प्रधान हो सके पहले अपन लैट्रिन बनवा ले। अरे तो शांत रहा, हम पीछा छोड़ावत है गजब के मनैया। भैया बिल्कुल जाए, आपके काम होए भियान। भियान होए? हाँ, हाँ, भियान आपके दुआरे जोन आटे ईंटा रेता सीमेंट सब गिर जाए भाई। विश्वास ना करे यार। काहे ना करी? मतलब बस बोले में रहत बस, कर्म करते ना है। को ना करते? अरे यार भैया, होए सब काम हो, देखत ना, सब बढ़िया खड़ंजा उड़ंजा सब बनत है कि नहीं? 2 महीने के बाद तनख्वाह अटका है, दे ना सकत है। अरे तो भैया जा, जा, तोहार काम हो, जा, जा। कदी पपीता मिले? अरे यार, ये कुछ ना है ना, देखा तो का भाई। तेरे पपीता मिले भाई, ये कहाँ प्रधान है तू? अरे यार, तोका का लागत है हम? ठीक है, बनवाए दे जल्दी से। हाँ, हाँ, जा भाई। का ते प्रधान, तू प्रधान हो, ये बताओ, आप कोनो कहा आप हिताई? अरे यार, बतावा ता, यही में प्रधानी हमरे आजा बाबा बिताए देनी है, ऑफिस बनाई, हम चली दूसर ऑफिस बनवाई। एक टेंट वेंट रखे के चाहिए, एक आध दू तल्ला बनवाओ चाहिए, ऑफिस बनवाओ या कुटिया एक थी। अरे नाई, सब सही है जोन आटा है। हमरे आजा बाबा यही में जोन आटा है, मुंशियाना करत उनके बीच, उ प्रधानी करत बीच के। हमका लागत है प्रधान, तू प्रधान लुआठ न जीतबे। अरे काहे ना जीतब? ऐसे रहे तो बतावा, सबके कामे फना के रखे, कौनो काम के खोता है? अरे सबके काम होए। तोरे पीछे चार गाड़ी रोज देत हन केहू न केहू। सुन लेते ना, तोरे चिपकत तो ना है ना? हमें चिपकत ना बा, उहे बतावत ही। चला ठीक है, पहले ही पता करे जोन आटा हमरे मेहरारू बताए के बा। अगर पता चल जाए तो ओकर जान ला कि ओके उ ना ले। खैर। का करबे प्रधान ओके? अरे तो पहले मिले तो जद बताए, हथवा गोड़वा समकिया देब उनका। नाही प्रधान, ऐसे ना करे के चाही। हो ये होए केहू से गलती ऐसे। चला ठीक है, चला तू सब एक देख के आ, हम जाते जोना घरी अब। ठीक है, ठीक है प्रधान। ओ प्रधान जी। का बा भैया, घरे चैन से न जाए देबे का तू सब आज? अरे यार, तू प्रधानी के रवि न लड़े यहाँ, घरे रहे भी ना। अरे तो भैया, वो ऑफिसवा के था बिना खोलवाए ही, गोरू बछरू बांधे बिना, हुआं ना आए पौते। वो तो करिया है ये या तो है। करिया ना बा, ऑफिस आटे आए। अरे, जो ना जाने वही उल्लू बनाया। उल्लू ना बनाओ, अच्छा काम बताओ फटाफट, आज जान ला मूड गरम है हमार। देखो, काम बहुत ज्यादा नहीं, बहुत थोड़ा सा है बस। अरे यार, तो बतउबे राजू, हमहू जाई घरे। वो हम कहा था यार, कॉलोनी हमार ना था यार, कुछ उधार पैसे दे देते यार। का कहा? उधार पैसा। अरे यार, कॉलोनी तो है मिले यार, अब उधार पैसा के बात भाई देखा, अबहीं हमरे लगे है ना। का यार प्रधान जी, हम तो कही यार, कहे जाता भाई मिल जाए। अरे नहीं यार, अब समझा कर जैसे हमरे लगे हाइयो है। है? तो तोहका दई दी। अब जोन आटे भियान तोहरे लगे फोन करब। का करे भियान करबे यार, एक महीना बाद करे। हाँ, तो एक महीना बाद फोन करब, चला। हाँ। ठीक है। ये कहबे, "प्रधान जी, अबे हम बीमार रही।" आए, या तो कहबे, "हम अबे घरे ना आई ना।" का हो, हम बीमार ना रहब तब वो कहबे? अरे भैया, ऐसे होत है, दो चार जगह ऐसे हम खुदे करे ही राजू। देखा, हम ओहमा का आदमी न होई, हमका दे दो 50,000, बहुत जरूरी है प्रधान जी, नहीं कहित ना। आहे ना भाई, पैसा ये जान लो। यार जान लो प्रधानी, अबकी तोहार तेल ले चली जाए, बता देते हम पहले प्रधान जी। अरे यार, नाराज ना हुआ भाई, अगर होत तो दे देइत यार, ये सब तो ताव देता प्रधानी, तेल ले, तेल ले चली जाए। प्रधानी पहले कहत रहा, जौन हार गाड़ परे बताया, हम रहबे। अब आज हार गाड़ हमका परा है, कहता ना मिल पाए। चला ठीक है भैया, कल ऑफिस में आके मिले, व्यवस्था करब कुछ ना कुछ। जा तो ऑफिस में तो तोड़ ताड़ दो। अरे यार। का हो, बतावा तहा का समस्या है? तू सब घरे तनी देर बैठे न देबे। अरे यार प्रधान जी, जौन तोरे पीए है ना? हाँ, तो हमरे पीए ऑफिस में होइए, जाके मिलते ना है, उनसे काम है, तो हमका का करे बुलाए ले है राजू? काम उनसे ना है ना। हाँ। बहुत कीमती बात तोका बतावे के है। कीमती बात? और का? अरे भाई, जल्दी बतावा। जौन तोरे पीए है ना, तोरे मलकिन से, प्रधानिन से। हाँ, हाँ, का भा? बतावत रहन, जानत हो कि प्रधान दू दू मेहरारू लेके घूमत हन। का हो, एके मतलब इन्हीं कुल आटे गाढ़े गोबरे से लीपा ई? और तो और, जे मिलता है सबसे बतावत बाऊ। हाँ। और का, हमहू बताइस तब हमहू जानता ही ना। अच्छा, ये मतलब तबे तो है ये आटा। अब की तो है प्रधानी के, जैसे पीए रखे बाटे, वैसे और तो है प्रधानी जान ला लीप देता है पूरा। अरे नाही भाई, जो रुका तब भाई उनका हम समझाइत ना, तबे तो आज हमार मेहररुआ सवेरे फोन है, कहीं जौन आटे बम कतिन रही, हम ऑफिसवा में रही। ये कल है जा अपने मैडम को दे जा, खा ली। का बा हो ई? अरे, ई गड़बड़ा यार। अरे, रखे रहे का, पहले हम पीएस मिल के आई अपने। बहुत तगड़ी सब्जी बना देगा।